सोम का धन आटे? तो? अरे, तू पगला गया, हाँ? हाँ? का भाई तू का? जय धरती मैया, यूपी की धरती को हमारा प्रणाम है। वालों का, दिल वालों का दिल का करार लूटने, हम आए हैं यूपी बिहार लूटने। लावा भैया, मटिया यहीं बटोर ली। रे यार, रे। बटोर लिए का, कई बार चली कपड़ा धोए ले भाई, अगली दाएं धोए रहे हैं तो 6 महीना चला रहा ना। क्या सुना था यूपी वाले अब की धोए ले तो चले 60 साल भाई। अरे, ए बाला। हेलो, हेलो, एक्सक्यूज मी, कौन है आप? अरे आराम से, आराम से, क्या कर रहे हो आप? का कहा था? हम कह रहे हैं हाँ? कि क्या कर रहे हैं आप? तो मिट्टी लग जाएगी, गंदे हो जाएंगे आप। कपड़ा धोवे खातिर लइ जाते। अच्छा, यूपी में इतना गरीब आदमी होता है? का कहा था यार, भसवा समझ में ना आवत है, हिंदी में बात करा। अरे हम हिंदी ना बोल रहे हैं, दूरिया रह के सुनिए। यार अंग्रेजी में बोला था। इसको अंग्रेजी कहते हैं? और का? यार हमारे यहाँ तो इसको हिंदी कहते हैं। क्या करोगे इसको ऐसे? कपड़ा धोबे। कपड़ा धोगे? हाँ। मतलब साबुन इसका बनाओगे? हाँ। यार इसका कैसा साबुन बनेगा? हमारे यहाँ तो बने बनाए साबुन आते हैं। ये भैया इंडिया यार। अरे हमको पता है इंडिया है, यूपी है ना? हाँ। हाँ, हमने तो सुना था वहाँ पे करोड़ीमल सेठ रहते हैं। हाँ तो भैया सही सुने रहे, हम ही यही करोड़ीमल। अरे यार बकवास मत करो यार, करोड़ीमल बड़े पैसे वाले हैं, बहुत पैसा है उनके पास। यार हे भैया, ये थोड़ा स्लो बोला यार, नहीं तो यहाँ बहुत डाकू आवत है यार, अगर सुन लेइहैं ना तो हमका जानता है ना? लूट लेइहैं? हाँ। अच्छा, यहाँ पे डाकू भी रहते हैं यूपी में? और का? देखिए बचा रहा भाई, कहाँ से बता? हम तो बम्बई से आए हैं। बम्बई से? हाँ। अब कहाँ जाए के आए? बस भैया, अमेठी जाए के रहन हमका। तो अमेठी जाए के रहन तो ये गलत चला आया। हाँ। ये डाकू के एरिया या। डाकू कहाँ रहते हैं? हम तो सुने रहे अमेठी बहुत साफ सुथरी जगह है। अरे तो अमेठी साफ सुथरी जगह है, अमेठी के चारों तरफ ये थोड़ा साफ सुथरा है। सेठ, हमने सुना आपकी वाइफ भाग गई। देसी मुर्गी बिलायती बोल, हिंदी में बात करा कहत ही हम, तो समझ ना आवत है हमरे का कहत है। आराम से, आराम से, आराम से। सेठ। हाँ। कहाँ मेहररुआ भाग गए? अब आया ऊँट पहाड़ के नीचे। ऊँट का छोड़ा। हाँ। तोका देखा। कैसे तुमका पता लागी, पहले बतावा। अरे यार सेठ, तू बहुत बड़ा आदमी है, तोका ना पता? बम्बई में तहार चर्चा होत है। अरे भाई, हाथ गोड़ जोड़त ही भाई। अरे नहीं यार, सेठ। इतना इस तरह ना कहा भाई यार, नहीं तो यार पूरा कहते हमारा घर लूट लेइहैं यार। तू यार जा यार भाई, जानता है जा। हमारा घर लुटवा के चक्कर में ना रहा भाई। अच्छा, अच्छा। हाँ। अमेठी के रस्तवा तो बताए दे। भैया, अमेठी के रस्ता हमका खुदे ना मालूम, जा खुदे हेर ले यार। अगर अमेठी के रस्ता बताए देब ना, तो तू डाकू के लगे पहुँच जाबे। जा, जा हेर ले आपन। जा। राम राम। राम राम। जा। आज नहीं कहाँ से मनई मिली गया है यार। माटी ओटी छोड़ा भाई, हमका यह लौंडा कुछ हरकत ठीक नहीं लागत है। हमका चले दिया अपन घर सवाची हम। साले यूपी की सरकार रास्ता भी नहीं बनवाती साला यहाँ पे। क्या, कैसे कैसे लोग। ओ साला, ये गोली, ओ, मैं चलते चलते दिल्ली पहुँच। ओ, excuse me, excuse me, come here. ज्यादा अंग्रेजी ना चापा, ठीक है? अवधी में बोला, हमार नाम इंदल है। अरे इंदल, ये कुतुब मीनार यहाँ कैसे आया? दिल्ली पहुँच गया का हम? कुतुब मीनार नहीं है। तो का है? भट्ठा चिमनी है। चिमनी? चिमनी, चिमनी। ये चिमनी का होता है? ईंटा पाथने वाला। ईंटा पाथने वाला? हाँ। What is ईंटा? ईंटा। ईंटा। यार, अब ये चिमनी देखना तो बनता है, चलना पड़ेगा। ससुरा। का हो कहा? मुर्गा। मुर्गा। मुर्गा, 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 मुर्गा आवत है। हाँ सरदार, मुर्गा। ए दिलावर। हाँ सरदार। हियाँ आवा तो। मुर्गा। बोला सरदार। ए चाटिया। मुर्गा। कौने कइजे से आवत हो? यही कइजे सरदार। का हो दिलावर? हाँ सरदार, देखात तो हाँ। मतलब कि ऊँट पहाड़ के नीचे। हाँ सरदार। एका दबोच ले जल्दी। चला। ठीक है। चला चाटिया। चला। चला हो दिलावर, चला हो चाटिया। एक बात बताई सरदार, हमका चाटिया ना कहा करा, हमार काटिया नाम है, चाट देबो उल्ट जाबे। अरे चला ठीक है। चला। हे दिलावर, मुर्गा हमार आई। ए चाटिया। सरदार, तोहका बताई ना कि हमार चाटिया ना नाम है। टोपी पहिना, बड़ी मछली है। का हो लम्बरदार? सरदार। कहाँ से आवत है चापे? बम्बई से आवत है सरदार। तब तो माल पानी लेहेन होबे। सरदार, सब लूट लेहे हैं। कैसे लूट लेहेन तुका? सरदार, करोड़ीमल गुंडा मिला रहे। कहो, अपने ही को डाकू आई है का? हाँ सरदार। कौन आटे भगवती गड़ा ही आई? हुआ नहीं सरदार, एक जने। ऐसे करो भैया? नहीं सरदार। का हो? जी सरदार। करोड़ीमल, वो तो धंधेदार आदमी है यार। हाँ सरदार। तो वो धंधा में लूटे हैं सरदार, दगाबाजी कइ गए। दगाबाजी? हाँ सरदार। दगाबाजी? जी सरदार। कहाँ मिलेन तुका करोड़ीमल? सरदार, रास्ता में मिला रहे। हम कब कहेन एरोप्लेन पर तुका मिला रहेन? नहीं सरदार, माटी बटोरत रहे। हमका कहे घरे पे चला, हमरे बहुत बड़ा बिजनेस है। अच्छा, झूठ आदमी भी कुछ चुटही नहीं छुटी। हम तुका बच्चा सब तो लुटिन गा, अब तुका हम किडनी तहन निकाल के बेचब। नहीं सरदार, पहले इनका हटावा तो। ए, छोड़ो, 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 जाने दो, छोड़ो, हाँ, बस। सरदार। हाँ। तुका हम एक ठी आइडिया देत ही। अरे ओ चाटिया, लगा निशाने शहरी बाबू पे। सरदार, आइडिया। आइडिया? हमारे यहाँ जियो का सिम चलता है बे। सिम नहीं सरदार, आइडिया, उपाय। अच्छा, उपाय है। कागज बंद तो हटाओ। ए, इनके बैग में चेक कर दो, बैग चेक करेंगे। हाँ सरदार। तुम्हारे अंदर चलो पहले, इधर चलो तुम। अरे ओ दिलावर, उसमें बैग में कुछ दिखा? नहीं सरदार, एमन खाली है। अरे ओ चाटिया। सरदार, अबकी पेलिन दे तोहका। अरे कातिया, मैं ये कह रहा हूँ, इनके ऊपर ध्यान रखा, हम आवत ही, थोड़े से हल्का होई के। ठीक है सरदार, जा। कहाँ जाता हो? बैठे दे, गोड़ पिराला। अच्छा ठीक है, बैठा। का हो चाटिया, सरदार कहाँ गए? हल्का होइ गा है। हल्का? अरे मतलब मूते गा है यार। कितनी देर होइ गा मूता तुम? कुंभकर्ण होइ गा है यार का? चला देख के आई तो। चला देखी। चला। का जाए यार, वो आए तो गए सरदार। हमरे मूते सबेर हो गया। कहाँ गए लौंडे माया? ये का किया? का बात सरदार? हाँ। इनका सबका हटावा, इनके छोड़ा यार, आओ चला, इनके करोड़ीमल के यहाँ चोरी करे चले गया। चलो। चलो। ए, हट, चल निकल यहाँ से। शहरी बनी है, शहरी। पुष्पराज है, पता नहीं, नहीं कर सकता। अरे भैया, घरा देखी अपन जल्दी। हाँ, हाँ, बचा। अरे रमवा हो, आवा लिखा बाटई। तो बहुत बड़ा चिट्ठा बा। सेठ करोड़ीमल तोहरे खिया दिनांक 13 फरवरी, हाँ? नहीं, 14 मार्च तुम्हारे घर मा चोरी करे आवत ही। जितना जोर लगावे को होए, तू जोर लगाए लिहा, तोरे किहाँ चोरी होए। डाकू दिलावर सिंह? अरे हम तो लुट गए, बर्बाद होइ गए। अरे राम हो, बर्बाद होइ गए। का भा मामा, का भा? काहे इतना रोवत हा? अरे हम लुट गए, बर्बाद होइ गए। अरे बतउबे कुछु? चिट्ठी आई है डाकू दिलावर के, हम तो लुट गए, बर्बाद होइ गए। अरे राम हो। अरे अबे कहाँ लुटा मामा, अबे तो केवल चिट्ठी आई है, जब काकते लुट जाए तो चिल्लाया। अरे चिट्ठिया आई है, लुट जाए तो चिल्लाबे। हाँ, इतना धन रखे बाटे का करबे, सूम के धन शैताने खात है। हम तन पेट काट के कमाए के रखे ही, उ सूम के धन आटे। तो? अरे तू पगला आई हा? हैं? का भा तुका? देखा था, देख, खटिया मरा है। ए, उठ, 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 उठ। सोना कहाँ है? अरे, इतना बड़ा घर दुआर दिखा के जाए नहीं चाहे, जहाँ जाए सो जा। तुमने मुझे पहचाना नहीं, मेरी गैंग सपोला गैंग है। सोना कहाँ है? बता, बता जल्दी, नहीं गोली मार देबे। मर गई गाय। मरा नहीं सरदार, अबे जिंदा है। नसबंदी कर दिया, दाग दे नहीं, मर गया वो 2 मिनट में। बता, बता। चाही भैया? चाहे बहुत कुछ, पर पैसे चाहिए। हाँ? बहुत कुछ। सोना, चांदी, हाँ। पैसा कौड़ी, हाँ। जहाँ धरे हुआ बता दिया। हम भैया बहुत गरीब मनई हई। गरीब ओका हमहू जानत ही, गरीब है यहाँ। हम जानते ही बहुत गरीब है भैया। देखा था भैया, टूटही खटिया बैठा ही, सोवत ही टूटही खटिया पे। अपने आजा के बाबा के धोती पहिने ही, नोन रोटी खाई थे। तो एक गोली फायर कर भाई, सब दे दिए। एक गोली फायर कर। बतावत ही, बतावत ही, बतावत ही, बतावत ही। बतावत ही। चला जाया ऐसे, बाएं से। हाँ। बाएं से जाब्या, दहिने मुड़ जाया, दहिने पे एक ठी तरखाना बा, तरखाना में घुसुर जाया। हाँ, हम एक घुसुर, हम ना घुसुरब। घुसुरे के बाद हमार एक ठी बड़ा के बक्सा बा। बक्सवा में का बा है? बक्सवा में एक ठी बक्सी निकरे। बक्सी? हाँ। बक्सिया में का धरे आ? बक्सिया में एक ठी झोला बा। झोलवा में का बा है? झोला में एक ठी पुटकी बा। पुटकिया में सोनवा धरे आ का? नाही, पुटकिया में चाभी बा। चाभिया धरे आ इतना तारे? हाँ। सरदार, जल्दी करा, नहीं देर होइ जाई। देर तू करता, हम नहीं, बकैती तू करता, हम नहीं। लूट ला, हम ही चला, चट्टन सिंह चला। चला। का हो? अरे, ए कातिया, ए दिलवर। हाँ, सरदार। रोक ले यार। रुक जा पहले। तब चबिया लेके अपने घर तलवा खोलबे का? नहीं, इनके घर के तलवा खोला। जा पहले इनसे पूछे घर कमरवा कहाँ बा, जहाँ चोरावे के हाथ में बा। का बाटा हो? कमरवा कहाँ बा? वही बगलिया एक ठी गेट है, वही गेटवा में से खोलबे ना, तो एक गेट और निकरे। हाँ, ओहे में पैसवा? पैसवा ओहमा ना है। अच्छा, तो और क्या बा? ओमा भुसैला है। अब आए तुका ऐसे रहते मारब ना, कानी किलो झरिए था। तो भुसवा खाली करबे ना, हाँ। तो भुसवा के निचवा देखबे तो एक ठी तहखाना बनवाए है, वही में रखे ही पैसवा। एक काम के बाद क्या थे? और सब फालतू बात पहले, हैं? ए सरदार, चला नहीं बहकाए रही है। जा, जा, कंजूस मनई है। हाँ, जा, जा, जा। चला हो, चला। जा। यह मिला है सरदार। काफी माल निकला यार। हाँ सरदार। बहुत माल है सरदार। अरे राम हो, हम तो लूट गए, बर्बाद हो गए।